हटिया सेनुरवा महंगा भइले बाबा, चुनरी भयउ रे अनमोल। अरे वही रे चुनरिया के कारण बपई, छोड़ा दिहलेउ देसवा तुहार। अरे बपई ने दीन्हा है अना धन सोनावा, मैया ने लहर पटोर। अरे भैया ने दीन्हा है फानन कई घोड़ावा, भौजी ने आपन सुहाग। अरे बपई कई सोनावा हम नवा दिन खाबई, फटी जइहैं लहर पटोर। अरे भैया के घोड़ावा से नगर फनैबई, भौजी कई बाढ़ई सुहाग। ए बड़की अम्मा। का हुआ रे? जैसे हम गावे बजावे लागित है, कुछ करे लागित है, तैसे त टपक जाते। बताओ, कौन काम है? ओहो, ये करबो कि कुछ बतैबो करबो? जाओ मम्मी, तू हमें डांट दिया, तू हम भुलाई गए ना। लियाओ ले हाल, भुलनवा घर खोए है न होई जा धरे। अच्छा, ये बताओ, कहाँ से आवत है? कहाँ से आवत है तैं? ई खेतवा से आई थे। हाँ, तो खेतवा से आयो है, कुछ कहिन है? अरे मम्मी, है तो भुलाई गए हन कि काऊ कहिन, तू भले हमें याद दिलाई दिहु दादा। हाँ, तो काऊ कहिन बताओ। ई बताओ, हम अपने तरफ से कही कि जैसे कहिन वैसे कह दी? नहीं, नहीं, तू वैसे कह दो, अपने तरफ से कुछ ना मिलाओ। कहिन कि भैंसिया से कह दियो कि दाना पानी कुछ लेके आए कि घरा बैठी रही वखरिया। अब हे, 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 कलुआ, अब उठाए पटक दे, मर जाबे तो भगवती माई लेके चली जाए। हाँ, यही मारा हम पूछे ना कि जैसे कही ना वैसे कह दे कि अपने तरफ से मिलाई दी, तो तू कहे वैसे कहो। अरे दहिजरा पुतवा, हम जानी के तैं अपने तरफ से मिलाई जुलाई के बढ़ाई चढ़ाई झूठ न कह दे। हम तो झूठा दिखाई तो नहीं, हम झूठा दिखाई थे? नाही, नाही, ए बेटा, नाही। तू दुनिया में सबसे सच्चा हौ और बहुत ही सच्चा हौ। लेकिन ये बताओ, औरो कुछ भला मांगिन वांगिन है? मम्मी, हमें पता है कि तू ऊपर से पुचकारत हो, अंदरवा से गोरियावत हो हमें। अरे दहिजरा पुतवा, जब तोका पता है, तब काहे नहीं 1 घंटा से ते बतावत है? अरे मम्मी, भूख लागे, दौड़ा दौड़ा है ना, पोखरा पर की वैसी वैसी, फिर बगिया कहीं ऐसी, रसूलपुर की ताई आए हैं। अच्छा, भूख लागे ठीक है, लेकिन बताओ तो काव काव मांगिन है? भूजा चबैना मांगिन है कि पानी खाली और गुड़ मांगिन है कि खाना लेके चली? बताओ काव काव लेके चली? काहे बड़की अम्मा, कुल नहीं ले चल सकती जब कल्लू है ये है? अच्छा, मने काव काव लेके चली? पानी लेके चली कि खाना लेके चली, भूजा चबैना लेके चली? चार ठो भेली धइले वैसे मुड़े गढ़ुआन रहो, तो मने काव काव लाज के हम लेके चलो? और तू कितना ले चलबो? डल्लू में पानी लगा दी तो तू धंसा जात हो, टिनमिन टिनमिन चलत हो। बड़की अम्मा, हम बिना खाए जाए नहीं पाई, वहाँ अम्मा कुछ खवाए दो तब हम चल पाई। ओहो, दियर हुआ था बड़ खेते मन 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 करी है, अब यहाँ तो बैठ के घरे खाना खवाई सात घड़ी भर। चलो ले चली था वहीं खायो। तो हम पैदल नहीं जाब, हाँ, मऊ का कन्ना लेके चलो। हियाढ़क पड़वा होई गए, ना हम कन्ना लेके चली। बड़की अम्मा, या तो हमें खाना दियो और या तो हमें कन्ना लेके चलो। ओहो, अच्छा चल दहिजरा पुतवा, चल। चल तोका हम कन्ना लेके चली था, नहीं तो चार बात घरा रुकी रहब तो पइबे। लेकिन एक बात जान लियो कल्लू, जब हम कहूँ ढेला वाला बजाए के और मेढ़े पे लेके गिरे न, तो नीचे तू ही रहबो, एक बात जान लियो। ओहो, हे भगवान, तब तो जान पर तेज के बैठे पई बड़की अम्मा के कन्ना। लेकिन भले आप जान चली जाए, हमार मम्मी कहियो कन्ना नहीं लेती। बड़की अम्मा कम से कम हमें कन्ना लेके तो चली है। हाँ रे, हाँ, हाँ, अरे, रे, सारे ई दखिनहवा तो नहीं चलत। हाँ, एक तो एक जनी मोटक्का घर बैठी बाढ़त है, एक लोटा पानी नहीं मिला, इतना टाइम हो गया। बताओ ले, आओ अब पैनो, पैनो आज उन्हीं के बताई थे। ए, तू का करत रहू 2 घंटा से? ओए, कलुआ का ला दे, आय? ऊपर से कलुआ का ला दे, का हो गया सारे का? अरे, ई खाना मांगत रहा, ही नहीं निकी है रहा, भुखान रहा। काहे मैं यही दियो हम खाबै? तो हम कहना, "अच्छा चल," तो काहे हम चली नहीं पाई? तो हम कहना, "चल, ला दे, चली, यहीं जल्दी आए कि तू भुखान होबो और तू हमारे पहुँचते घर घर आई ली हो।" अरे, तो ई भुखान रहा का घरा खियाई दिए हो तू, ये का भुखे खेतवा में लिहाए हुए कुछ ऐसे बचबो करी सारे से, तो हम का खाबै? अरे लड़िका जात कितना खा ली भला भले के, इतना का चिल्लात हो, एक दिन काम करे के पड़ी तो तोहर गठई झुराई के नहीं, और सारा दिन हमरे करी से तब नहीं, खेते बारी का घर दुआरे पूरा काम। तुही एका सारे कहिया मन बढ़ाए हो, और एका लम्बे खेते के बाहर उतारो, नहीं करिया करिया देख के बैल सारे डराइ हैं, चौंक के भाग लें घर की ओर। अरे बड़के बप्पा, आज हम करिया होइ गएन, भुलाइ गए कुल। हमही कामे आई था इन मौके पर तोहरे। अरे तो करिया करिया कह दिहन तो का होइ गए? उतर के हाथ चुपाई मारे खड़ा हुआ और हम खाइ ली तो ओकरे बाद तोका दियब। अरे बड़की जिज्जी, का होइ गए? कुछ नहीं बहिनी, नहीं तार बड़े जने हुए। बवाला किहे है जब से खेती बारी काम आ है। हे भवानी परई जाए, हमरे ही पोखरवा के खलवा गेहूं काटा जात रहा, हम कही का होई गए, सब कहीं दौरा लागत है, मार होई गए। अरे तोहरे सब तो चाहत ही मार होइ जाए, तमाशा तो देखे पावे घंटा। देखत हो बड़की जिज्जी, देखत हो बड़े जने के बात कही। अरे बहिनी जानियो नहीं, अगर इन्हें तिरनिया तारे के परि गए ना तो ये महाभारत करत है। भैया देखत हो, भैया देखत हो, रामो राम बताइत है, ये कुल यस मेहरारू है ना। अरे कहूँ कौनो नाली खातिर झगड़ा होइ जाए, गाँव के खातिर झगड़ा होइ जाए, वीडियोवा बनावत रहे जुरते के, हे चुपाई मारो, चुपाई मारो, कहूँ झगड़ा होत बा। जुरते ही निकल ले वीडियोवा बनाई छोड़ के ददई, एने चली जाती झगड़ा देखे। और जब झगड़ा होइ जाई, निपट जाई, तब आई है, भले वीडियो वही दिन ना पड़े। ई बताओ भला, हमरहू सबका कोनो मनोरंजन के चीज है? जब गाँव झगड़ा हुआ तो वो मनोरंजन का हुआ साधन। चार छह दिन झगड़ा नाहीं हुआ तो मैंने कहा था कहूँ जाए कै आई झगड़ा। अच्छा, अच्छा, अब समझन हमसे झगड़ा रोज काहे करत हो। आई जाओ जीजी, बड़े जने तनिको दिल के बात नाहीं समझते, तनिक भर। यही नाते हमरा सब लड़ा भिड़ा करी थे केहू न केहू से। अच्छा लियो खनवा खाओ, नहीं तो हम लइके खनवा चली जा, जाने कि नहीं? जब से तू यहाँ खेत जोते लागे हो ना, तब से तू और मिटे लागे हो।